लौंडिया रसिया से, रसिया से लाएंगे, रात भर बैंड बजाएंगे। हवलदार। हाँ साहब। ये वही गाँव है भौजीपुर? हाँ, हाँ, ये तो चोर किडनी वाले हैं, ये किडनी काटे दौड़त हैं साहब। भाई, काटते नहीं किडनी। हाँ। किडनी चोरी होती है, अंदर से होती है। अच्छा, हम ना जानते साहब। रजिस्टर में नाम देखो, तब तो विवेचना करा जाई। देख रहे हैं। का नाम है? हवलदार। हाँ साहब। क्या नाम है इसमें? देखो, कुछ दिख नहीं रहा है। अरे, आप देखो। यार, टिउबुल लग रहा है, कुछ दिख नहीं रहा है। साहब कही थे कि विटामिन सी कम गिरावा करो। लाओ, हम देखी का नाम है। हाँ, देखो। मिल तो गवा साहब नाम, झपझप नाम है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। इसको पता करे इस गाँव में। झपझप, ओ झपझप, बाहर निकलो हो। झपझप प्रसाद। का है भैया? अरे बाहर निकलो, बाहर। अरे भैया, टूट फूट है ना बोला। अरे कोई फोन किए था? हाँ, फोन तो हमें किया। तो बाहर निकलो, बाहर। बाहर आओ, इधर आओ। हाँ साहब, का बात? तुम्हारा ही नाम है झपझप? हमारा नाम लबलब है और लोनू लाल झपझप है। तुम चाहे लबलब हो चाहे झपझप हो, ठीक है, हमसे अंग्रेजी में बात ना करो, सही सही बताओ। फोन तुमने ही किया था? हमारा लड़का फोन किया है। बुलाओ लड़का के यहाँ, कार्रवाई हो जाए, हम सब विवेचक आने। हाँ साहब, हमरे लड़का के किडनी निकाल ले गए साहब, चोर आ रहे रात के यहाँ। तो साहब चल फिर नाहीं पाओ, टेकाई लिए आई थे साहब। हमारी सूरत देखने आए हो? बोल, क्या क्या हुआ था? हाँ, उसका सही है साहब। चुप, इधर बैठ। साहेब, हमरे रात में काल बुखार रहे, हम गाँव में से झोला छाप डॉक्टर बुलाएन, वो देखिस कहिस, "भैया, तुम्हारा ऑपरेशन होई।" हम कहा, "साहेब, कइ दियो।" वो डॉक्टर साहेब हमरे सुन्नी की सुई लगइन। अब हमार तब से पेट मा लागत है, किडनी नाई है, चलित फिरित है, कोनो वार पता ही नाई है किडनी है कि नाई है साहेब। अब हम बहुत परेशान हैं कल रात से साहेब, यही मारे तुमका फोन किया रहे साहेब, कुछ कइ दियो साहेब। साहब, हमें लड़के से किडनी गायब हो गया साहब, साहब देख लीजिए जाता है। क्या हम तुमको डॉक्टर लग रहे हैं? और का साहब? चुप! इलाज कराने आए हैं हम तुम्हारा। डॉक्टर को लेके जाओ, दिखाओ। तो साहब, डॉक्टर दिखाई, भैया कहाँ कर आए हैं? अरे साहब, आए हैं, जो किडनी निकाला है उसको पता करने के लिए, उसके किडनी, उसको पकड़ेंगे साहब, इसलिए साहब आए हैं, बुलाया है। कौन डॉक्टर इलाज किया है और कहाँ पे उसका घर है, लेके चलो। साहब, उसके घर उधर है, लेव प्रसाद के लड़का है, देव प्रसाद, उन्हें डॉक्टर हैं यहाँ पे, उन्हें सबका देखत है। आए साहब, हमका बहुत वो कह के चले गए। तुम ऐसे डॉक्टर को दिखाया ही क्यों? देव प्रसाद इस वक्त छाए पड़े हैं यहाँ ग्राम सभा में यहाँ। लेके चलो उसके पास। हाँ, भौजीपुर में उनके सबसे किनारे घर है, चलो साहब। ठीक है, उसके पास लेके चलो, चलेगा। अब का हमरो किडनी निकाल लेबे का? अरे यार, इमा मारो, बहुत खटखट खटखट सुनात है, मैं बोला बहुत तेज सुनात है, ले लगा के देखो चाहे। Hello, hello, hello. हाँ? सुना तो खाली हेलो, हेलो सुनात है बस। अरे तो वहाँ है, अब चलो, आगे चलो, आगे काम बढ़ाओ। बहुत कर्रा बिजनेस करा जी, जानत हो? एक किडनी उनकी निकाले, झपझप के निकाले लावा गा है। एक जने और फोन करी थे, का है अभी? हाँ, हाँ, हाँ। तुम चलो, हम झर फर चाकू मारब, तुम झर फर कह के किडनिया पन्नी में धइ के, और तुम उसकी कल्टी मार दो, हम रुकबे फिर। चलो। ठीक? हाँ, चलो आओ। अरे, तू फोन करी रहा, यू पहले पर आए, लागत है बहुत केस सीरियस। मार, रुक जा, पकड़, पकड़, आला पकड़, आला भाई, आला। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। हमरे नहीं, उके लगाओ। अरे यार, अंधेरे में उनका दिखाते हो ना। उनका रोत है का? नो, नो। सुन्नी के पैसा, सुन्नी के सुई के 2 रुपया। भगवान ऊपर वाला खूब सुने, हैं? भगवान सुने, यहाँ पर चलो तराना महाराज जी तो ये क्यों हुआ, ने? हाँ। साथे अंडो खावा दे। अंडो खावा दे। ला चक्कू ला, चक्कू, चक्कू ला। चक्कू ला। ऐसी, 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 ऐसी रखा दे, इधर मरकरी जलत, इधर लाइट है चंद्रमा की। पकड़, पकड़, आज ऐसी, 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 पकड़, पकड़, पकड़। बस, बस, ओ, देख रही। ऐसी, ऐसी, ऐसी पकड़। ले, धर, धर, धर। जा, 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 तू फरार हो जा, फरार हो जा। अब चला जाए, काम तो इधर होएन गा है। कैसे निकली आदमी सब देख रहे हैं। अरे यार, किडनी तो निकाल ही लिए। हाँ यार, किडनी निकाले, चला जाए, भागा जाए। तू काहे निकाल ली? 6 करोड़ की निकाल। अरे हाँ यार, ऐसी, ऐसी पकड़, ऐसी, ऐसी। आड़ी कट्टे के मिलत है। 6 करोड़। ओह नो! दो छुरी 12 करोड़ की हुई। अरे बाप रे बाप, तो बहुत बड़ा कोई अमीरे न रही यार, ई गाँव में, हाँ? ऐसी जा, ऐसी पकड़। ऐसी, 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 ऐसी। अरे ऐसी, ऐसी। हाँ। ले, दोनों, अरे एक रही गया। ये लो, पकड़। भाग, भाग, भाग। पहले दारू पिया जाए रे। हाँ। ये बात ब्याचा जाई। ब्याचा जाई रे बाप। तमाम पैसे पैसा हो जाए। कहाँ धरवे पैसा रे? बैंक में जमा कर दीजिए। अरे यार, काल तो रसियन चले चला जी। रसिया चला जी सीधे। देखो, हम चार मंगाई अपने साथ, तुम कै मंगाई हो? तो गोवा चला जी पहले। रसियन कै मंगाई हो? तू ही मंगाओ। नहीं, हम चार ले आवे यार। तो तुम चार, तुम दो ही हम। चलो, चलो, चलो। किधर चलना है, इसी पे? हाँ साहब, इसी पे चलो, आगे है साहब मकान। ठीक है, चलते जाओ। लौंडिया रसिया से, रसिया से लाएंगे, रात भर बैंड बजाएंगे। गिर गया, गिर गया। चाकू गिरा। चाकू गिरा है। सबूत, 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 अरे सबूत ना छोड़ दे, सबूत। आवाज कर रहे हैं, हमका लागत है गाँव वाले जागे लागे हैं। हाँ। चला सुनी ने, अरे कोई का हमार सबकी खुशी न नीक लागे तो? हाँ। हैं? हाँ। यह आदमी अपने दुख से ना परेशान है, सुख से परेशान दूसरे के सुख से। हाँ। और हमार सबके सुख कोई के नीक लागी ना, काहे कि हम सब लौंडिया तो आन ना, ना लौंडिया बाज आन, छिनरान, छिनरान। चलो। जो ये डांस करा था साहब, इन्हें आए दोनों। नहीं है, पकड़, हवलदार, पकड़ो साले को। पकड़ो साले को, पकड़ो, पकड़ो, यहीं है। पकड़ो साले को, मार दे गोली साले के पैर पे। बस। गोपाल गिरो, विक्रम करो। साहब सरेंडर, साहब, साहब सरेंडर। साहब, हम सरेंडर करी थे साहब, हमारा कुछ ना है। साहब, बहुत पिरात। काम नहीं डॉक्टर साहब किया है। साहब, हमका खाली राखी ना 100 रुपया दे देता है साहब। साहब, हमारा कुछ ना है साहब, साहब, हमका छोड़ दो साहब। साहब, ये डॉक्टर साहब, हमका राखी ना। हवलदार। बस कट कर दे। अरे रुक साले, रुक, रुक। उठ साले, उठ। अरे साहब, मारे का जान से मार दियो। किडनी चोर है साले, किडनी निकाल के बेचता। साहब, अभी वो तेरा साथी का है, कहाँ का है साला? किधर भग के गया? हम ना यहीं थे। चल साले, चल, अभी हम तुम्हें बता रहे हैं। आड़ी किडनी उन्हें लिए साहब। अभी साले तू ही, तू डॉक्टर है साला कि चोर है साले? अरे साहब, डी फार्मा किए हैं बस। डी फार्मा करके ऑपरेशन करता है साले, किडनी और आड़ा चुरा रहा है। अरे डॉक्टर के साथ प्रैक्टिस किया था। प्रैक्टिस किया है साला, तो किसी का आड़ा निकाल लेगा? ओटी में रही। अरे 6 करोड़ के फायदे के लिए। अरे साहब, आड़ा हम ना निकाला। अभी साले तुम्हारा वो मेरे साथ थे जौन रहा। चल, चल के चलो, इनसे पूछ जाए, छोड़ के। हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक कीजिए और चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो चैनल को सब्सक्राइब कीजिए। और आपने भी इस एपिसोड में देखा कि एक किडनी चोर एक गिरफ्तार हो गया, एनकाउंटर हो गया और एक सरेंडर होने के बाद में गायब हो गया, भाग गया। तो अगले एपिसोड में आप लोगों को दूसरा वीडियो, जो दूसरे चोर की गिरफ्तारी होगी, वो दिखाया जाएगा। तब तक के लिए इतना काफ़ी है। धन्यवाद।